बताई, बजारे जाए के रहा, केउ देखाते ही नाहीं बा। झिनकुआ के पापा अगर देखाए जातन तो का बात रही, मजा आइ जात। वो लियाए के जातन बजारे, समोसा जलेबी खियबो करतन और हमका लियाए के जातन, लियाए के चलो आतन अपने गाड़ी से। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। अरे हमका के बुलावत बाटे? हे बड़की अम्मा, हमहिन बुलावत ही। अरे कलुआ तैं, का बात भवा, काहे बुलावत है? बाजार जात हो का बड़की अम्मा? हाँ हाँ, बाजार जात रहे। तैं अकेले? तोर बड़का पापा कहाँ हैं? झिनकुआ पापा कहाँ हैं? बड़का पापा वो पता नाहीं, हम नाहीं जानित। का कहू? बड़का पापा, झिनकुआ पापा, तू किथा भी ना पूछत हो? भतार काटो, तू हमरे मनसेधू किथा भी ना पूछत हो। किथा बिना हम तोहरे मनसेधू पूछी? वो तो हम वैसे पूछ ले है झिनकुआ से, तोहरे मनसेधू हम किथा बिना पूछी? हे उतरहिया भतार काटी, तैं ढेर बोले जिन। हमरे झिनकुआ पापा के अपने बस में कैले है भतार काटी तैं। जब देखा तब वो हमेशा तोहरे आगे पीछे नाचत रहत हन। अपन घर परिवार के आहे के नाई, मेहरारू लड़किया बच्चा केहू चिन्हबे नाई करते नो। तू अपने घरे से उनका नाई भगाई सकतू? चौबीसों घंटा तोहार दुआर रेछे रहत हन। हे मोटका जीजी, देखा, हमरे दुआरे अगर सात दुश्मन भी अइहीं ना, तबो हम उनका पानी पूछब, अपने घरे बैठाउब। अगर तोहें यही बात है, तो अपने मनसेधू कंट्रोल में नाई कर सकत हो। अपने मनसेधू के अपने लगे रखा। किथा बिना हमरे घरे आवत हन? आ हमरे घरे अइहीं तो भैया हम पूछब, हम पूछब, अपने घरे बोलबो करब, बैठबो करब। हमरे अंदर यही तो नाई बाटे कि हमरे घरे केहू नात रिश्तेदार आवे या गाँव पड़ोस के मनई आवे, तो हम उनका भगाई देई। किथा बिना ना भगबू तू, किथा बिना ना भगबू। दिन रात तोहार दुआर रेछे रही। अब दिन रात रेछे चाहे जब रेछे, लेकिन हमरे दुआरे अइहीं, हम भैया हम भगाई नाई सके। तोहें जब इतनी तकलीफ बाटे, अपने मनसेधू के अपने कंट्रोल में कइला। तोहार मनसेधू तोहरे बस में नाई बाटेन। कहाँ से रही बस में? जादू टोना तो तू किहे हऊ। कौन मंत्र मारू हमरे मनसेधू के तोहरे पीछे लट्टू भवा बाटे? न दिन देखे न रात। जब पता चले कि उतरहिया बुलावत बाटे तो चल देही अपन घर दुआर काम धाम सब छोड़ छाड़ के। कौन जादू टोना किहे है तैं? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे उतरहा अम्मा, दुनो जने पहले झगड़ा बंद करा, बंद करा झगड़ा। हे बड़की अम्मा, चला, चला घरे तू, तू चला घरे। कल्लू बेटवा, हाथ छोड़ा, हाथ छोड़ा तू पहले हमार। नहीं बड़की अम्मा, हम हाथ ना छोड़ब, हम हाथ ना छोड़ब। चला तू, चला, ई रोडे पे ऐसे झगड़ा ना करे होत। अरे बड़की जीजी, का भय? किस रोडवा पे मार हंगामा भवा बाटे? हे अम्मा, तैं आई है तहीं समझाओ बड़की अम्मा के। देखत है दुनो जने अपन आपस में झगड़ा करते हैं। का मोटकी जीजी, काहे झगड़ा फाने हो? हम झगड़ा फाने है? हम झगड़ा नाई करित केहू से। हमरे झिनकुआ पापा के का जनी कौन जादू मंत्र मार के अपने बस में कैले बा। देखा, ई कुल बात हमसे बार बार दोहराओ जिन। तोहका हम एक दाई नाई हजार दाई कह दे, हम कौनो जादू मंत्र नाई मारे है। अरे का बा उतरहा दीदी? का बा मोटका जीजी? का सड़किए पर आर फाने हाथ को तू सभी? छोड़, छोड़ दखिनहिया, पहले छोड़ तो हमें। झिनकू, हमार हाथ छोड़, छोड़ हमार हाथ। इनकर भतार काटे के आज झोंटी कुल बार बीन लेब, एको मूड़े में बार ना रहे देब। बतावा, एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी। कैसन चोरी रे, कैसन चोरी मोटकी? का कहे हम? अरे उतरहा जीजी, का बतिया का भई, बताबू? का बताई ललका बहिन, जात रहे हम बजारे, पाछे से कलुआ आई, हमका रोकेस, कहेस बड़की अम्मा कहाँ जात हो? हम कहे बाजार जात ही। तब से हम पूछ लेहे, अब एकरे साथे हमेशा एकर बड़के पापा रहत हन, झिनकुआ पापा। हम वही पूछ लेहे कि आज तो अकेले, तोर बड़का पापा कहाँ हैं? झिनकुआ पापा नाई देखात हैं। अब बस का जनी कौने लुकान रहिन, सुन लिहिन भैया, तबे से मारे हैं कि चाहिन कह रहे हैं यही सड़की पे। अरे जीजी, जनबू ना तू, इनकर भतार इहो, उहो ऐसे बाटे, ए वैसे हैं। का कहे तैं? हे ललकी भतार काटी, तोसी बात नाई हो तो तैं बोले जिन बीच में। छोड़, छोड़ दखिनहिया, तैं छोड़, छोड़ हमें। ए जीजी, देखा, हियाँ सड़की पे जिन फारा यार, एमे केकर बेइज्जती है? तोहरे बेइज्जती है, झिनकुआ पापा के बेइज्जती है। घरे चला, आराम से सुलझाए के बैठ के आपस में बातचीत कर लू, लेकिन हियाँ सड़की पे नाई। गाँव देश के मनई सुनही त का कही? बड़े जने ओमन के नाई हन, तोहार गलतफहमी है। अरे भैया, आज के जमाने में अपने मनसेधुए के ऊपर नाई भरोसा बा त केहू का करे? नहीं, नहीं, ये सोचत हन इनकर मनसेधू के हम अपने बस में किहे है। इतना ही है तो अपने मनसेधू के अपने घर में बैठाई के रखा। जौन बहुत बड़ बड़ बोलत हूँ ना, तोहे हम बताउब। भतार काटो, हम देखा घर न छोड़ाई देत कहू। और ललकी तई भतार काटी, तहूँ आए घरे हमरे, आए दुआरे देखाई जाए, तब हम तोका बताउब। बहुत तई आई है। हाँ, हाँ, जा, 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 देखाओ, जौन देखावे के होए। चला जीजी, चला, चला, छोड़ा। अरे उतरहा जीजी, ई मोटका जीजी के तू जनबू ना, बहुत आगे हइन, बहुत आगे। इनका खाली देखते ही रहा है, बहुत मतलबी यार हइन। इनकर मतलब निकल जाए ना तो तोहका भुलाए जाए कि तू के हो। सही कहे, ऐसे ही है मोटकी। अब बतावा बहिनी, अब इनके झिनकू पापा के गांव देश में, समाज में इनकर इज्जत बाटे, इनका सब जानत पहचानत हन, तो इही के मारे ज्यादा वो बनत हन। हमार राशन कार्ड नाई बना रहा, हमार किसानी नाई रहा, हम सोचे है कि झिनकू पापा कह दे, हमार बनवाई दे, और हमार इनके साथे, नेता साथे, बड़ा बड़ा पुलिस ऑफिसर साथे बैठन उठन बाटे, हम सोचे कि बनवाई देबे। उनके चक्कर में हम पड़ी रही ही बिना कि बनवाई देतन, बनवाई देहन हमार। वही बिदा हमरे घरे उनकर आहन जान लग गवा, हमसे बातचीत होई लाग, तो ये दूसरे शंका कइ लिहिन मोरी बहिनी। अरे उतरा जीजी, जाए दा, छोड़ा मारा, ऐसे मेहरारून से तो बात करे लायक नाई बा। सही कहू ललका बहिन, सही कहू। अच्छा जाए दा, छोड़ा, चला जा, तू अपन काम कर, हम अपन काम करी। इनकर मोटका है, मोटका के हमेशा लाग रहत है। तो बहिन सही कहू है। चला ठीक है, हम जाते ही बाजार, साग सब्जी लेके रहा तनी, जाते ही लेके आओ। हाँ हाँ जीजी, चला चलते ही।